बड़की जिज्जी, अरे ओ बड़की जिज्जी। अरे हो देखा, अमहिं तो बड़की जिज्जी और ललका सौतिनिया है। अमहिं तो हमार देह बरि गए। हमसे कह रहे बड़की जिज्जी कि ललका बहिनी दिन न निकरे पावे, उठ भिनसार चली आयु। भिलरवा के हम आम तूरे चले के बाय। और हियाँ आके देखत हई, अमहिं दुनो जनी टांग पसारे अपना सौतिनिया है। ललकी, अरे ललकी। तुहें गोहरावत हई हम, तो तू मुँहबाई लेती हा। अब की मुँहबाई लिया, तो तोरे मुँह माटिन डारी थी हम। बड़की जिज्जी के पाद तो बहुत जोर गंधान। जानो बड़की जिज्जी संझो क मुरई के साग खाए रहिनी का? बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। के आ बहिनी, के आ, के आ, कनवा में इतना जोर चिल्लात बाय? बड़की जिज्जी हम होई, दखिनहा, पहचानियो ना का? का दखिनहा बहिनी, कस तू उठ भिनसरवा चली आयु, भला ऐस कौन इमरजेंसी रही? बड़की जिज्जी, भिल्लर के हमा अमवा तूरे न चलबू, भुलाई गयू का? संझवा क हमरे घरा बैठ के प्लान बनाए रहू। अरे हाँ तो दखिनहा बहिनी, ई बतिया तो हम भुलाइन गए रहन है कि भिल्लर के हमा आम तूरे चले के बाय। चला अब तो याद आइगा बड़की जिज्जी, अब तो यादे आइगा दखिनहा बहिनी। याद आइगा तो देर न करा बड़की जिज्जी, जल्दी से ललका क उठावा, चला आम तूरे। देखत ना है दिन निकरे चला आवत बाय। ठीक है दखिनहा बहिनी, हम तुरंत ललका क उठावत हई। ललकी, अरे ललकी, उठ रे, केतना सोबी? भिल्लर के हमा आम तूरे चले के बाय। का बड़की जिज्जी का, मनई मरि गा बाय? मनई ना मरा बा भतार काटो, भिल्लर के हमा आम तूरे चले के बाय। अरे हाँ तो बड़की जिज्जी, ई बतिया तो हमरे सुधिन ना रही कि संझवा क सब जनी प्लान बनावा गा बाय, और उठ भिनसार भिल्लर के हमा आम तूरे चले के बाय। सुधि ना रही तो अब तो सुधि होई गए। अब बिगहा भर मुँह ना बावा, जल्दी से जा झउआ लेके आवा और तुरंत आम तूरे चला। वह देखा दखिनाही झउआ उआ ले तैयार ब्याय। ठीक है बड़की जिज्जी, तुरंत चला भिल्लर के हमा आम तूरे, हमें झउआ लान केतनी देर ब्याय। बड़की जिज्जी, भिल्लर के बगियवा यह आय? हाँ ललका बहिनी, हाँ, भिल्लर के बगियवा यह आय। आही रे मोरी मैया, हाय दैया, हाय बपैया। का भा रे दखिनाही, का भा? कैसे अपने माई बाप का याद करे लागिस? बड़की जिज्जी, उपरा देखा, उपरा, केतना बड़ा बड़ा झप्पे झप्पा आम फरा बाय। अरे हाँ तो दखिनाही, उपरा तो हम ध्यान ही नाय दिहन, ई तो पूरा पेड़वा जैसे झुझुनी लदा बाय। ए तरा से लेके उपरा तक फरा बा, कहूँ जगह ही नाय बाकी बाय। यमान तो निकरे कम से कम 50 कुंटल आम। बड़की जिज्जी, अब एक काम करा। बतावा ललका, कौन काम करी? तोहरे दुनो जनी नीचे रहा, हम झउआ धइके पट से पेड़ पे चढ़ी जात हई और आम हिलाई देत हई। तोहरे दुनो जनी दौड़ दौड़ बीन बीन तीनों झउआ आम फुल कइ लिहू। नाही ललका बहिनी नाही, एतना ठीक आए। तौ कस ठीक आए दखिनहा बहिनी, तू ही बतावा। सब जनी झउआ नीचे धरा और सब जनी धोती लंगिया लंगिया पेड़ चढ़ा और सब जनी आम हिलावा। एकरे बाद उतर के सब जनी अपने अपने झउआ भरे क आम बीना। यह ठीक बा दखिनहा बहिनी। ठीक बा ललका, तो देर न करा, पट से झउआ नीचे धइके चट से धोती लंगियाए के और तुरंत पेड़ पे चढ़ जा, काहे देर बहुत होती ब्याय। मोटका जिज्जी तू आपन देखा, हमका पेड़ पे चढ़न देर नाय ना, हम पुरान आम हिलवैया होई। अरे मोरी मैया रे, हम तो बड्डे अमोक लगा पहुँच गए। रुकी रहा ललका, रुकी रहा, हमहू बड़के झपक लगे पहुँचैन वाली है। सब जनी पहुँचा पहुँचावा, हम तो चलते ही पहले पेट भर के आम खाबे, एकरे बाद आम हिलौबे। काहे अमवा देख देख हमरे लालच लागत ब्याय। मोरी माई रे, पेड़ चढ़म तो बड़ी मेहनत लागत है। का भा बड़की जिज्जी, बड़के झोपड़वा के लगा पहुँचियो? बोली काट लिया ललका बहिनी, बोली काट लिया, तोरो समय बाय। पेड़े चढ़ब आसान टहल जानत रही बड़की जिज्जी, ई ना जानती कि बहुत कठिन टहल होत है, एका बहुत फुर्तीले आदमी कइ पावत है। फुर्तीला न सुरतीला ललका, उ तो हमार देह मोटी बा, चाहे जवन कइ लिया। अगर हम तोरे सबके कितना पातर होइत ना, तो जैसे फिरंगी चढ़ी उतरी पेड़वा पर से, उतना तेज गुलकाई न पेड़वा पर से चढ़ उतर पावत। बड़की जिज्जी तो जवन डायलॉग मारती हैं, न आकाश मा न पाताल मा। अरे माई हो, का भा बड़की जिज्जी, का भा? भतार काटो, ऊपर वाली डाढ़ी बैठ के दोनों जनी हिलावत यहाँ, एकरे बाद पूछत या बड़की जिज्जी का भा? आहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी तो यही मेल कहत है हमका, जैसे हम इनके दुश्मन होई। राम धे बड़की जिज्जी, हम डाँड़ ना हिलायन है। तू ना हिलायो दखिनहा तो ललकी हिलाए होए, ललकी बहुत चपराही ब्याय। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी तू यही मेल हमरे ऊपर न शक करा, कौनो हम तोर दुश्मन थोड़े होई, हम तो तोर बचपन के लंगोटिया चड्डी वाली दोस्त होई, हम भला डाँड़ काहे हिलाउब? जो केउ जनी डाँड़ ना हिलायु, तो डंडिया का अपने आप हिल गए कि आंधी चलती ब्याय। अरे हो देखा, हो देखा ललका बहिनी, मोटका जिज्जी के मुड़वा के ऊपर वाली डंडिया बांदर बैठा बाय। अरे हाँ, तो दखिनहा बहिनी, यह पगौती काटा दहिजरक पूत भगौती के लूटा डाँड़ हिलाइसी, जौन बड़की जिज्जी हमरे तोरे ऊपर शक करती हैं। अरे मोरी मैया, हाय बपैया, दखिनहा ललकी हमका बचाओ, नाहीं तो हम पेड़े पर से गिर जाबे, हमार दाँत टूट जाए, हमें बंदरे से बहुत डर लागत है। डरा ना बड़की जिज्जी, डरा ना, बंदरा कुछ करे ना, ये बजरंग बली बाबा का अवतार हुए। अरे भतार काटो दखिनहा, ओका तो हम जनते हैं ये बजरंग बली बाबा का अवतार हुए, लेकिन एका ना देखत या, उठे दतवा चियार चियार हमरे ऊपर दौड़त बाय। हाँ तो बड़की जिज्जी, ई जानो कटहा बांदर बाय का, पगौती काटा बहुत दाँत देखावत बाय। अरे मोरी माई रे, दखिनहा ललकी हम गएन, हमका बचाओ। डरा ना बड़की जिज्जी, डरा ना, कुछ होए ना, हम तोरे पिछवे हई। पिछवे हाथ का करी भतार काटो, देखती ना हमार पूरी देहिया लटक गई ब्याय। ठिकवाए के ललका बहिनी, ठिकवाए के जोर लगाए के हिंचा, बड़की जिज्जी गिरे ना देख बाय। अरे माई रे, ऐसे ज्यादा जोर न लगाए पाउब दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी बहुत गंभीर है। खींच रे खींच भतार काटी ललकी दखिनहा खींच, और जोर लगाए के खींच, हमार देहिया नीचे खसकत चली जाती ब्याय। हमरे दोनों जनी चाहे जतना जोर लगाए दी बड़की जिज्जी, तुहे ऊपर ना खींच पाउब, तू बहुत गंभीर यहाँ। हाँ? एक काम करा मोटका जिज्जी, तू फरी मार के कूद जा। एकदम सही कहियो ललका बहिनी, मोटका जिज्जी तू फरी मार दिया, फरी मार के कूद जा। जैसे बचपन में फरी मार के कूदत रहियो, वैसे फरी मार के कूद जा। तुम्हें कुछ नहीं मोटका जिज्जी, एकदम साफे बच जाबू। भतार काटो, तोरे दोनों जनी का हम अब्बे दुई खर धई के फूंक दी। फरी मारे जानत होई तो तोरे दोनों जनी के बतावे परत कि हम खुदे कूद जाइत? हाँ? अरे मोरी माई रे, मरन। ललका बहिनी, मोटकी जिज्जी त गिर परी। बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे मोटका जिज्जी। बड़की जिज्जी काहे ना बोलती हैं दखिनहा बहिनी? हमें लागत बा ललका बहिनी कि बड़की जिज्जी जियरा निकरी गा। देखती ना या मुँह बाय दे हैं। देर न करा, देर न करा दखिनहा बहिनी, जल्दी से बड़की जिज्जी कांधे पे उठावा, घरे लेके चला। अब घरहिन पता चले कि बड़की जिज्जी मर गई कि जिंदी है। तो भैया बहिनियों, बड़की जिज्जी घरे लेके जात हई, अब जौन कुछ होत बा घरहिन होए। लेकिन भैया बहिनियों, अगर आप सबका वीडियो अच्छी लाग होए तो आप हमरे वीडियो का लाइक करके और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दीहें और कमेंट करके जरूर बताइए भैया बहिनियों कि आपका वीडियो कैसी लाग। तो चलत हई फिर भैया बहिनियों, और मोटका जिज्जी जिंदी रहिए तो अगले वीडियो में फिर मिलब।